मेरे पिया, हो मेरे पिया गए यंगून, किए हैं वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। मेरे पिया, हो मेरे पिया गए यंगून, किए हैं वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। मेरे पिया, हो मेरे पिया गए यंगून, किए हैं वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। मेरे पिया, हो मेरे पिया गए रंगून, किए हैं वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है। तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। हमार मोटकी पतोहिया ना देखाती बा, का जानी कहाँ चली गए। अरे कलिया ओकर भैया पुरहर सामान लइके आए रहे, के जान उहे कुल उठावत धरत हुए। अरे हाँ बहिनी, कलिया हमरे मोटकी के भैया खिचड़ी लइके आए रहे, त्योहारी। अरे बहिनी, इहे जान ले कि खिचड़ी देख के तो हमार मन प्रसन्न होइ गया एकदम। अरे बहिनी, का बताई, चार साड़ी तो खाली हमरिन ताईं लाए रहे, और चार छह बोरिया लाए रहे बासमती चाउर। अरे बहिनी, बड़ा नीक लागत बासमती चाउला। अरे बहिनी, चार छह टोकरी तो फले फल लाए रहे, और पेटी पेटी में का जानी के सामान लइके आए रहे। अरे बहिनी, मोटकी के भैया पुरहरे सामान लाए रहे, पुरहरे। अरे बहिनी, मिठाइया पुरहरे लइके आए रहे, मियर मियर के लड्डू, बर्फी, छियना, राजभोग। ये जान लिया बहिनी, खाए खाए एकदम मजा आए गे। आज तो हम मोटकी के ऊपर बहुत प्रसन्न है। हाँ, वकई माई ये जान ले बहुत बढ़िया खिचड़ी पहुँचाए रही। अच्छा रह जा बहिनी, देखी तो मोटकी का करत बा। मोटकी पतोहिया, अरे ए मोटकी पतोहिया। का बा अम्मा, का करे बुलावत रहू? अरे का बा, वे घर में कब्बस करत यहाँ, कुछ खाए वाए कि नहीं खाना वाना? कि वहाँ टहलिए करत रहबू दिन भर? अरे खाए पिए तंची ख्याल रखा करा, देखत यहाँ एनन बीच दुबराए जाती है कैसे? अरे मैया, आज का होइगा बूढ़ा के दादा? अरे रोज तो हमें खाए ना है एकदम बरबरात रहिन ही, अब आज के सब नहीं कहती है कि खाए वाए ख्याल रखा करा। अरे का जाने सूरज भगवान पाछू से ना निकल गए, किस हमार बुढ़िया बड़े प्रेम से कहती बा हमसे। अरे मोटका वहरिया का ऊपर लखती है आसमानवा में मुहा बाए। अरे हम का पूछत है, कुछ खाए वाए कि ना खाना वाना? अरे अम्मा दखिनाही बर्तन मांजत रही, त हम कहन लावा हाली हाली पोछा लगा ली, तब दोनों जनी मिलके वहीं छत पर चल के खावा जाए घमा मामा। दखिनाही, अरे ए दखिनाही, ललकी, का बा अम्मा? अच्छा ई बताओ ललकी दखिनाही, तन्हा ना बही मोटकी खाना नाहीं दिया रे? अरे अम्मा परसत जात रही ललकी, उ तो हमहिन मिनहा करे, कहन बही रहे देला हम सैंत ले, तो बे खावा जाए तीनों जनी मिलके। अरे मोटकी तय बही चुप रहो। कहो ललका दखिनहा, तोहरा दोनों जनी नाहीं मांज सैंत पाई हो? हमरे मोटकी पतोहिया से टहल करावत यहाँ दोनों जनी। कहो ललका दखिनहा, तोहरा दोनों जनी झाड़ू पोछा नाहीं लगा पावत रही हो? जाए के कल्लम कुल काम करा दोनों जनी। अब हमार मोटकी पतोहिया घर कौनो काम करे ना। अबे मोटकी, अबे, अबे हमरे लगे बैठ गई तब तक लगे। अरे मोरी मैया, ये का होइगा बहिनी हमरे बुढ़िया का? देखत या ललका जीजी बुढ़िया का दुर्दशा। अबे रे मोटकी, अबे बैठ हमरे लगा, काहे हुआँ खड़ी है? हाँ, यही से बैठी रहा हमरे लगे ही तब तक तापा। अब तोका कौनो काम करे जरूरत नहीं ना। आही रे मोरी मैया, आज बड़की जीजी का बूढ़ा इतना महाय कैसे लागिन? अरे जानत ना है रे दखिनाही। का हो ललका जिज्जी? अरे जवन कलिहा मोटकी के भैया समनवा लाए रहे लाद के खिचड़िया, अरे बहिनी वही का असर आई। इहे बतिया हमहू के लागत बा हो ललका, यही के मारा त बूढ़ा फूल के एकदम घुघुरी होइ गए हैं। अरे बहिनी पूछा ना, मारे फूले ना समाती हैं। हाँ, तब तो अपने सबका कौनो कदर ही ना करती हैं। अरे दखिनाही अपने दोनों जनी के नैहरवा से खिचड़ी ना आए बाई ना, तब बूढ़ा यस करती हैं। अरे दखिनाही, अपने सबके किहाँ से आए हुआ तैसे खिचड़ी ना, तब बूढ़ा अपने सबके साथे ऐसा ना करती। अरे का करी हो दखिनहा बहिनी, अपने सबके तो करमवे खराब बा। अरे तोहरा दोनों जनी गयो ना है बहिनी, खड़ी है यही। जाके दोनों जनी कुल काम करा, खड़े खड़े हियाँ के बाद मोटकी कौनो काम न करे, खाली बैठ के खाए बस। अब हाँ? दूनो जनी खड़ी है हमहू बाए। अच्छा, हाँ? ललका जीजी चला, बुढ़िया सठिया गई बा हमार जान। रहा बूढ़ा रहा, अपन हो टाइम आए। अब ये खतना आए है बहिनी, हमरे सबका एकदम गोबर कछनी समझ लेहे हैं। मटका को बैठाए रहे, हमरे दूनो जनी कुल काम करी घरे के। अरे तो का करबो ललका जीजी, जब अपने सबका समइये नाहीं ठीक बा, तो का करबो? संतोख करा हो ललका जीजी, संतोख करा। आ संतोख का फल मीठा होत है हो ललका जीजी, आ कहिया न कहिया तो बूढ़ा के अँखिया खुलिन जाए। चला हो दखिनहा चला। रहा हो बुढ़िया बताउब तहार। अरे जल्दी दखिनही चलू। हाँ, गईन दूनो, गईन। अरे अम्मा वैसे बैठी यहाँ, लावा था गोड़वा मीज दे तंची। हाँ मोटकी पतोहिया, मीज दे देता, बहुत जोर पिरात है हमार गोड़वा। मन लागल बा बूढ़ा के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवे भजनिया मा। हाँ, मन लागल बा बूढ़ा के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवे भजनिया मा। अरे हमार मोटकी पतोहिया, मारी हमार एकदम मन खुश कइ दिहू मन। ऐ मनहन तू ना जवानी है, भिखमंगा घरे के भिखमंगी बिटिया। ऐ बतावा बहिनी, खिचड़ी नाय पहुँचाइन, खिचड़ी अपने बिटिया का। मुला तू बढ़िया है मटका, और तोहरे घरे वाले बढ़िया है। देखा तहार भैया कितना सामान लइके आए पहुँचाए खिचड़ी। अच्छा, तब अबहीं के माजरा समझन। माने बूढ़ा उहे समनवा देख के मार खुश भई हैं। अरे बहिनी, कौनो बात ही ना ना, कम से कम बूढ़ा हमसे खुश तो हैं। अरे अम्मा, अब लावा का गोड़ा मीज दी। दादी, हे दादी। अरे का बा रे कलुआ, का बा? अरे का बा कलुआ? अरे दादी, हमार मामा है, मामा। अरे दादी, हमार मामा ट्रक लेके आए हैं, ट्रक। ट्रक? हाँ दादी, हाँ, हमार मामा ढेर कुल सामान लेके आए हैं। चलो दिखाई दादी, चलो। अरे मोरी मैया, एक ट्रक सामान। चलो दिखाई दादी, चलो देखा जल्दी से। अच्छा चलो देखी रे कलुआ। हाँ, हाँ, चलो दादी, चलो। अरे मोरी मैया, बूढ़ा तो बड़े तगड़े में गइन देखे। आ जाई हमहू तो देखी बहिनी, कहवा बा ललकी दखिनही के नैहरवा से। ये समा हुआ कि खूब ढेर के सामान आए हुए, आ हमार बूढ़ा उहे सामानवा देख के बदली जाए, ललकी दखिनही के वरिया होई जाए। हाँ बहिनी, कौनो पता नाहीं ना हमरे बुढ़िया के, बड़ी लालची बुढ़िया बाय। जाई देखी बहिनी, बुढ़िया कौनो भरोसा नाहीं ना। भैया और अम्मा, अम्मा भले हैं? हाँ बहिनी, अम्मा भले हैं, भले हैं। अरे हमार कल्लू भांजा, आ भैया, आ जा, आ जा। और भैया, भौजी वौजी भले हैं? बाल बच्चे सब भले हैं? हाँ बहिनी, हाँ, सब भले हैं, सब कुशल मंगल बाय। अरे भैया, हमरे सब कहिए से लखत रहन, हमार भैया का जनी कब आवे, का जनी कब आवे। अरे बहिनी, का बताई, चला गए रहन सऊदिया, आवे में देर लाग गा। अरे भैया, हमार बूढ़ा यही ताई बहुत ताना मारत रहनी, घुघुर की चली ताई। अच्छा, कहाँ हैं बूढ़ा? अरे, कहाँ हैं बूढ़ा? बला तो अब बताई उनके। अरे नाही भैया, रह दिया, रह दिया, उनका जवाब मिल गवा। आ जानत है भैया का कहत रहिन बूढ़ा? कहत रहिन तोहरे नैहरा वाले एकदम दलिद्दर हैं, खिचड़ी तक नाय पहुँचाइन। अरे भैया, बूढ़ा रोज ताना मारत रहिन यही खिचड़ी एक ताय, लेकिन अब टेंशन ना लिया, अब तो खिचड़ी लेइन ना आया है, अब बूढ़ा के मुँह बंद होइ जाए। अरे तहार बूढ़ा खिचड़ी ताय मारी जाती रहिन ही। अरे देख लिया बूढ़ा, यह एक ट्रक भर के लेके आई त्योहारी। कुली घर का कपड़ा लत्ता, सीधा पानी, फल फूल, कुली लेके आए है एक ट्रक भर के। बलाओ बहिनी, बलाओ अपने बूढ़ा का लेके जाए कुल धरे। आ खिचड़ी पहुँचावे में लेट का होगा तिनची, मार ताना मारे लागिन बूढ़ा। अरे नाही भैया, ताना नाय मारत रहन है। अरे भैया, हम तो जनबे करत रहन है, चाहे लेट लावा, चाहे लपेट लावा, लेकिन खिचड़िया तोहरे सब जरूर लावत है। आ देखा बुढ़िया कैसे बदल गए। अरे दखिनहा, जानती नाय, यह सामानवा देख लीस, बुढ़िया का अँखिया खुल गए। अरे बूढ़ा, ऐसा ना करे के चाही, मान लिया अब कौनो लेट लपेट होइगा। अरे नहीं हमार भैया, अरे हम का कही थी, अरे बहुत महाई थी, बहुत एन्हन का भैया। अरे तू चिंता ना करा भैया, इनके सबका तो हम रानी खान राखी थी अपने घरा में। अच्छा करे के रहत है इनके सबका, खाली बनाई ले, खाई ले, मांज ले, धोई ले, अवलर वलर सोवे। अहो, देखा बुढ़िया का। अरे ठीक बा अम्मा, आखिर इनके सबके घर दुआर आए, तो करे तो परबे करे कुछ ना कुछ। हाँ भैया, और इनके सबका कौनो बड़ी टहल ना करे कही थी हम, कुछ ना करवाई थी। अच्छा लिया अम्मा, त्योहारी ले लिया, और हमें सब जाए थे अब घरे। लिया अम्मा, हमारा तरफ से त्योहारी लइ लिया। हाँ अम्मा, अपन त्योहारी उहारी लइ लिया, अबे बड़की दीदी खियाँ जाई बा हमरे सबका। अरे भैया, ऐसे कैसे चला जाबा? अरे खाना वाना खाए लिया तब जा वही लागे। अरे मटकी, दो खाना वाना व्यवस्था करू। अरे अम्मा, परेशान ना हुआ, हमरे सब खाना वाना खाए का ही। हाँ अम्मा, हमरे सब खाना वाना खाए का ही, परेशान ना हुआ झूठै। हाँ अम्मा, अब हमरे सबका जाए दिया, नहीं तो होत बा हमरे सबका दियर। ठीक बा भैया, जब ना रुकत जाबा त जात जा। मटका, तू इहाँ खड़ी होइके का करत है? आ देखत यहाँ ललकी दखिनाही के भैया सब सामान लेके आए हैं, तो एका धरे में टेम ना लागे? का खड़ी है, जाते ना बर्तन वर्तन माज लिया। जा घरे भागा, हियाँ खड़ी ना रहा। आहि रे मारी मैया, देखत यहाँ बहिनी। आ बुढ़िया तो गिरगिटनवा से तेज रंगा बदलत बा बहिनी। आ गयो ना रे बहिनी मटका। आ चला बूढ़ा, अब इनके सबके भैया जाए दिया ना, तब तहार बताई थी। आ जौनी वाली पलरा भारी देखा थी, वही वाली सरक लिया थी बुढ़िया। उसे तो बादिन में मिला बूढ़ा।